फिर दग गए साला। ई तो और जुझारे है सारे के। हाँ, जब लालटेनवा के दुकान के लगे पहुँचे लागी, तब वही दगी। ऐसा लागत है लालटेनवा का कुछ दिहा। हाँ, दिमाग आज इनहू का हम मुँह बनाए देब इज्जत, पता नहीं कोई में बनावत। ए लालटेन। का बाबू? ई बताओ, तू हमरे साइकिलिया के यहाँ कौन मेर बनावत हो यार? तोहरे दुकानिया लगा जैसे पहुँची थे, जैसे दगत है यार। मने हम कोनो जादू टोना किहान भैया, ओकर मर्जी दग जात होई, जब लोकल लोकल चीज डलवावत हो तो हम का करी? अरे यार, तो तू लोकल डलबे करबे तो हम का करी यार, पैसा तो भरपूर लेत हो। जब ओरिजिनल ना डलवो भैया, कहे थे पक्का लाइलॉन का टायर डलवा लो, सार दग जाए, 6 महीना गारंटी हो। अब दग गवा तो? 6 महीना में जे चक्कर दगी हम बदल के देबे। तब ही लाके बदलो, एक काम करो, ई टायरवा गड़बड़ होइ गवा एकदम। हाँ। ठीक है, मतलब अगली हमार खराब ही तो एका निकार अगली में लगाए दियो, अब पिछली में नवा टायर डाल दियो। चलो, किहा दी था, लेकिन भैया ओकर अलग से मेहनताना लागी। हाँ भैया, अलग से ले लिहो यार। और हमें लागत है रस्तन तू कुछ रख्या हो यार, वो तब्बे दगत है। अरे जाओ देखियो भैया, कुछ ठहर जाई तो बतायो हो। बाबूलाल, काहे भड़कत हो इतना हो? अरे भुइयम गाड़े हो, तो कहाँ दिखाई यार? अरे तो फरुआ दे दी, खोद के देख लियो। बा फट फट दगत है। हाँ, तोहार रस्तो सही हो जाए ना, हम गोड़ी तब। अच्छा जाओ, 1 घंटा के बाद आओ, बना खड़ा रही, उठा ले जाओ। लेकिन भैया ये बताओ, कै रुपया वाला टायर डाल दी? अब बढ़िया वाला डालो और कै रुपया वाला? देखो, लोकल वाला 360 रुपया का है। लोकल वाला 360 रुपया। और जो लाइलॉन का बतायन है, वो लगभग पड़ी तोहें 430 रुपया। अरे गटई काटत हो भैया। अरे भैया, पूरे मार्केट में पता कर लो, अगर हमसे सस्ता टायर कोई लगावत हो तो लगवा लियो। एका मतलब तू 2 नंबर वाला लगावत हो। देखो बाबूलाल, सुबेरे सुबेरे बोहनी टाइम हो, कच कच ना करो, का बताए दीत है। अरे यार, तो 430 रुपए का लगावत हो, एका मतलब कहत हो बाबू, मान लो कि वो कहे लैलान का कहे हो? हाँ, लैलान। वो के खाली स्टिकर रखे होबो, लगाए दिए होबो। ये बताओ, तोहे लगवावे थे कि नहीं? लगवावे के कहना है यार। तब किच किच ना करो यार, हमें लगावे दो। तू रुपया बताओ, कौन लगाई दी, लाइलॉन वाला कि लोग वो भैया, नंबर 1 वाला लागे के चाही, चाहे जवन हुए। चलो ठीक है, हटो। और जल्दी बनाए दियो, हमारे रिश्तेदार जाए के। अरे, अब का हवाई जहाज होइ जाब हो। हाँ। अरे, हे, हे, हे। ये का हो? ये कौन? अरे बाबू, अरे मिस्त्री होई, ठीक है? तू मिस्त्री हो तो तू डरबा यार। बाहर बैठो यार, तोहरे निहायत का हम अनपढ़ हन। हाँ भैया, हम जानी थे तू डिग्री कई के तब साइकिल बनावे सीखे हो। ठीक है, बैठी थे वहीं बनाओ। बैठो, बैठो, बैठो। अब मजे मजे हथौड़ी हथौड़ी मारे बाबू। भैया, इतना टाइम नाहीं है, जाना था अभी हमें बाजारे जाए के है। वहीं बैठा रहे हो। सारे कहिया लाओ, लगाई दियो है 360 वाला, जान का पइहैं। जब इतने ओरिजिनल लगाई देबे, तब कहाँ से हमार खाब खर्चा चली दिन भर में? कहूँ एक जने तो आवत हैं। तुहूँ याद करबो बाबूलाल कि हाँ, कौनो मिस्त्री के पाले पड़ गए। अबे खोलते हो यार। अरे तो भैया, ये बताओ, ठीक काम चाही कि नहीं चाही? अरे यार, ठीक का मतलब दिना भर लगाए देबो बाबू। यार, हड़बड़ाओ ना भैया, ठीक है? वहर कहबो कि नीक से बनाओ, वहर कहबो कि ऐस नाई वैस है। लियो बा, और कोनो आन्ही आफत होइ जाए यार, इतना जल्दी तो करीत है। स्टैंडवा, स्टैंडवा सब निकारे डारत हो यार। तो यार बाबूलाल, पकाओ ना। देखत हो, पता नहीं कहाँ कहाँ कुदाए रहा था, तो कहा तो कि तो फलानवा के गलती है। बैठो बाहर, बैठो। तो ये बताओ, सर्विस उर्विस कुल कई दी? अरे यार, सर्विस ओमहन का करे के रहते, तेल वेल डाल दियो तनी भर। नाय, खोल के यार, ग्रीसिंग उरीसिंग कई दी, बढ़िया छर्रा उर्रा बदल दी। नाय बाबू, छर्रा उर्रा ना बदल दियो भैया, हमें लागत है तू का मिलन है कि आज काट डरबो। अरे नाय बाबू, देखा तो कई साइकिल खड़ी ही, तुहे अकेला है, लेकिन अब तू जैसे बगली के गाँव का हो तो यार, तोहार ढंग से बनाई दी। नाय बाबू, ऐसे रहाई दियो, ग्रीस ग्रीस ऊपर से लगाई दियो ऐसे, ठीक है? रहाई दो यार, हमार काव जात है। जाओ बैठो, जाओ बैठो। हम यहीं बैठी थे ना। अरे चाहवे मंगाए डारो तनी भर तब तक। दुकानी तोहरे हन तो हम काहे मंगाई हो? नाय, हमार ओकरे खेत बोल चाल नाय है ना, तू ले तो, तब पैसा लाओ। पैसवा अब जब दिहो तो हम इसे दे देबे हो। नाही, पहले दे दियो भैया, तब हम दे आई। बहुत पकावत हो यार बाबूलाल। हम पकावे के पैसा लीत है, हलवाई होई ना। अच्छा, अच्छा, नाय जान पाए रहन बाबू। हटो ना, चटाई जाबो यार, तब कहबो कि मिस्त्री चटवाई दिहो। भरोसा ना होत लालटेन भाई तोहरे ऊपर। ना भरोसा हुआ तब लेके चला जाओ। नाहीं, यस नाहीं कहन है हो, मतलब एका कहन कि मने तू हमें चटवाए देबो, पहाड़ ना भरोसा होत। अब जात रहन बजारे बाबूलाल, तोहर बात ना हो तो खोलित ना, लेकिन अब तू गांव घर के हो तो खोले दीत है। हे बाबूलाल। हाँ। यार हम सुने हैं तोहरे गउँवा में ही अब से धान बहुत नीक भा है हो। हाँ, हाँ, तो काहे डाका उका डलबे हो? नाही मर्दे, खाए खातिर खरीदे के रहा तो केहू के यहाँ जुगड़िया देते हो। तो हमरे हियाँ है ना हो, ले लेते हो। कै रुपया कुंटल देत हो? अरे अब जवन दुनिया में यहाँ चलत है वह दे रहे हो तू, और का? अरे दुनिया में तो बहुत कुछ चलत है, तब यार तू गाँव घर के हो तब यही मेर करबो। अरे ठीक है, 2 पैसा और कम दे दिहो। बाबूलाल भैया। हाँ। देखा तो वीआईपी टायर तोहरे में डाले दी थे सारे के एक बार ये, अगर इतना बड़ा किला घुसर जाई ना तो पंचर हो जाई, लेकिन दगी नहीं। ठीक है, लगाओ भैया, लगाओ। जा बैठो यार। अरे फारे देबो बाबूलाल। फारो भैया। जल्दी जल्दी खोल यार, तुम्हें बहुत देर हुआ था नहीं। हाँ भैया, हाँ। देखो, लप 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 चमकत है। जा बैठो यार बाबूलाल, तू पकावत बहुत हो यार। यमान माटी वाटी लाग है, बदियन तो ना पैक के हो? नाही तो जान नहीं पायो बाबू, ये कंपनिया से आवत है ना तो धुरियाए जात है। पन्निया क अंदरवा। ठीक है बाबू, अकेले साइकिल वाले हो ना, बजरिया भरे में यहाँ तो चाहे जौन करो। जल्दी जल्दी लगाई दी, बाबूलालो याद करिहैं। अरे मारा हो बाबूलाल। अरे यार, जांगर लागत है कि नाही? अच्छा, बात ना छाटो, मारो जल्दी, तुही देर होई, हमें का, हमें तो पूरा दिन दुकानिए पर रहे है। देर तो हमें होते है भैया, 10 रुपया तो के काटी लेबे। कौने चीज को? हवैया भरे के यार। तभी मने हम भरब हो हवा। तब के भरी यार, पैसवा तू लियत हो तब। बहुत यार तू खराब मनई हो। अरे आराम से हो, फूंक देबो पंपवा हमार। बस रहा दो, बाकी मशीनी भराई ली हो यार। मशीनी तो भराइबे करब। बान्हो भैया, बान्हो। अरे कितना टाइम लगाया है यार भाई? हथवा बंद किया है बाबूलाल, अरे काहे? बंद ना किया यार, तोरे चक्कर में हुआ घरे हमार भैंस बियाई गए। बहुत हरामी हो तू यार, माने के परी बाबूलाल, तू बहुत कचुआयो यार। कचुआन का यार भाई, 1.5-2 घंटा होन जात है यार। अरे तो यार ढंग से सेट ना करी। करो आप तो कबाड़, कबाड़ तो तू साइकिल लेके चल दिया था यार, कहन कि नवा खरीद लियो यार, वहन कौनो दम ना है, लेकिन तू मानो तब ना। हाँ, तोहार भर्ती लागे, खरीद काहे ना लेबे? होई गए? चेक कैली, अबे चैन बहावे लागी यार, तब चिल्लाबो रास्ता में। अरे बान्हो यार भैया, वहाँ भैंस लगावे के होई गए अब घरे। आज नहु भी आए रहा। तोहरे डर से भी आए गए। लगा दी थे ब्रेक उरेक मारे तो हमें ना कहो। हाँ, तो तुहूँ जनबो। ए बाबूलाल। का? अरे हो, तोहार साइकिल होई गए, पकड़ो। अरे का ओकर ठोका तो भैंस वैंस हुए हो। ए, सुनो, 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 तनी कहाँ? का बाबू? पैसवा बाबू। कै रुपया भवा? यार, 430 रुपया के तो टायर होई गए। हाँ। और प्लस 20 रुपया मेहनताना होई गए। तो पैसवा तो अबहिन आइल यान बाबू, घर से आई तो दे दे, भैंसिया भी आनी ना, थोड़ा जल्दी है। अबे लौटा तो दूध और खिचड़ी तू का खरती लइका, पैसा तो आई। दिमाग ना खराब कियो, सवेरे सवेरे बोहनी टाइम है का बताए दी थे बाबूलाल। बा, बोहनी वाली बात ही, रुक जाओ। चलो, बोहनी वोहनी छोड़ो, जाओ बताई। यह जाने यार तो हम टायरवे ना लगाई। अपन टायर निकाल ले यार। निकाल ली? हाँ, निकाल ली। लाओ, 100 रुपया लाओ। नहीं, 100 रुपया किसका यार? तू निकाल लियो, अपन टायर निकाल लियो। खोलन बांधन मेहनताना किहन है भैया। ना तो तू अपन टायर निकाल के हमार चढ़ाई दे, तोहार ऐसे रहा दे, 20 रुपया तुमका दे दे, निकालो। यार, तू बहुत कर कच्ची हमने हो बाबूलाल। तब जाए दे यार, अब यार, तो बोहनी खराब हो जाई हमारी यार, तू जानते हो ना ये बात कही है यार। बोहनी खराब हो जाई? तब और का? जाओ बताइए, जाने थे यार, तो तुम्हें पहले बतावे के चाही कि भैया पैसा ऐसा ना है, हम लगइबे ना करे। रख ले यार साइकिल, आज के बाद तोहरे ऐसी दुकानी पर अइबे ना करब यार। हाँ तो जाओ यार, सुबेरे सुबेरे तो ऐसे कचाहिन कइ दिहो। दिमाग चाट लिहो यार तू तो, पूरा दिन साला खराब गवा। अरे एक से एक हरामी मनई चला आवत हैं। सार, साइकिलिया, साइकिलिया कहाँ लइ गए हो? काका, जय राम। जय राम यार। भैया, ऐसे कोनो के साइकिल ले जात देखे हो है? हाँ, बाबूललवा बहुत तेज लेके गवा है साइकिलिया। बहुत हरामी है सार हो, टायर बदलवाए लिहिस सुबेरे सुबेरे यार, पैसा नहीं दिहिस, बताओ तसला उठाए का हो गया सार, साइकिल लेके भाग गए हो। मने टायर वाला वाले पैसा नहीं दिस? अरे यार, पहला नंबर तो बोहनी खराब किस हो, भर्तियो नहीं दिस, सार लेके चला गवा हो। तो ये छोट मोट धंधा करबो तो मैं उधार बाड़ी बहुत होता काका, बर्बाद हो जाबो। भर्ती लगा के टायर लेके आया रहा, वो चला गया तहार। भैया उधार है लाए ना, का बताए जी, सोचन ना दी सार तब दे देबे जाए। हाँ, नीक कौनो काम करो ढंग के, मोटरसाइकिल नहीं बनाई लेते हो? नहीं, मोटरसाइकिल नहीं जानी। मैं बनाए में कुछ ना है, पलक लगावे जान जाओ, चेन कसक जान जाओ, बस ओकरे में और कुछ है नहीं मोटरसाइकिल बनावे में। ओका तो 10 दिन में सीख लेबो यार, साइकिलिया बनाई लेते हो। तो साइकिलिया तो पूरा बना ली थे भैया। तो मोटरसाइकिल बनावे में तुका 15 दिन के काम है, और केहू का पावे तो बनाओ, खोलो, सीखो, बस ओकरे बाद फुल मिस्त्री। सही। और मोटरसाइकिल जे आई बनवावे, वे बड़ मनई होत हैं, वे उधार उधार नहीं करिहैं, 100 रुपया होई तो 200 पकड़ा के जइहैं। हाँ यार, ई तो तू बात बहुत मन के कहे यार। काका, हम तहार जान लो घर के भाई, तब तू का अकिल दीत बाटे, ठीक है? और मोटरसाइकिल बनेबो तो अच्छा खासा इनकम है, दिना भर में चार मोटरसाइकिल खोल देबो तो 10,000 तहार बना है। हाँ, बात तो खैर सही कहो यार भंगारी, अब यही करब। मोबिल आयल लाइके रख लियो। वो कुल तो जानित है। तब डाल के दियो, 100 रुपया मोबिल, 200 रुपया लियो। बताओ सार, लेकिन बहुत हरामी बाबूललवा ठहरा हो, बताओ लेके भाग गए साइकिल। तो भाग तो जाबे करी। और यही जगह करो मोटरसाइकिल वाला दुकनिया। यही करबे, यही करबे। हाँ, और हम जाके यहाँ बार बताए देते कि लालटेन काका साइकिल नहीं, मोटरसाइकिल बनावत है। बहुत बढ़िया सोचो भैया, जाई तो अब हमहू रिंच उंच ले आई। ले आए के खोलो यार, बनाओ मोटरसाइकिल, कोनो दिक्कत ना है। नीक बताइस भंगरिया हो, सही साइकिल के काम चिंदी चोर वाला तो होबे करे। चलो तो अब हमहू बंद करी, चली बजारे ले आई रिंच। अब तो कौनो गाहकी तो से हमहू मोटरसाइकिल बनावे के सीखी, चाहे जौन है क्या। कहाँ बनवाई? का भैया, का बनावे के है? अरे काका, ही घरलवा ना बाज रहा, कहूँ दुकान यहरिन कहूँ है? अरे हम ही बनाई थे हो। अच्छा, ये तो साइकिल वाइकिल के दुकान लागत है। अरे तो जरूरी है कि जे साइकिल बनावत है मोटरसाइकिल ना बनाए पावे? ठीक है, बहाना न करो, अगर बनाए पाओ तो बनाए दो, हमें बहुत देर। अरे भैया, 5 साल से बनाई थे, यह गांव के जितना गाड़ी खराब होती है, हम ही तो ठीक करी थे। ठीक है, देख लिया जाए, बनाए दिया जाए जल्दी तो जरूरी। ठीक। हरनवा कहाँ लाग है का? तू यह ना जानतो हरनवा कहाँ लाग है, तू बनावे जातो कि बिगाड़े? ना, ना, परेशान ना हो, उल्टा ना सोचो भाई। जैसे नवा नवा मॉडल गाड़ी आवत है, तू बियाहे में पाए होबो का। अच्छा चलो, यही लाग है, बियाहे वाहे में ना करो, जरूर करे के करो। सारे पेचकस तो है नहीं, लब टाइल लीवर से खोली। बजाओ भैया। बन गए? अरे बजाइबो। कहाँ बन गए? अरे यार, चालू कइके बजइबो तब बाजी कि वैसे अब बाजी? और कौन मेर चालू करी, कौन मेर चालू करी? लागत है एकर पिलक खराब होइ गए तोहार। अबहिन चला लेके आएन, तू ना देखे रहा का? आएन है चला के तुमसे पूछेन है। नहीं, नहीं, तो बुझायो गलत हुई ना, तो पिलक शॉर्ट हो जात है बाबू। शॉर्ट तोहार दिमकवा है, ठीक है। तू, हम पहले कहे ना कि जो लागत बनाए नहीं पैबो। कही थे भैया, गाँव गिराव पूछ लो, 5 साल से बनाई थे। 5 साल से हम मोटरसाइकिल हम 10 साल से चलाई थे, ई छीनी हथौड़ी से के बनावत है सीटी? तू नाई जान पायो, हम पुरान कारीगर हन, इले ठोकुआ कारीगर हन, ठोक पीट के सही कइ दीत है। ठोकुआ ना कटहार, हुआँ खराब कइ दो नवे गाड़ी, हुआँ जा रहन ससुराल की नहीं? हाँ, वहीं महल जाओ। अब तो हमार दिमाग खराब होइ गया, मना कहते अब ले चली बहाई दी घोरे गढ़ा में। अच्छा, तो आगे मिस्त्री हाँ देखाइ लो बाबू, तनी भर वही कुछ तार वार छोड़ दिहिस होई। तो यह बतिया पहले ना बताए पाओ रहे हो? ना, हम बनाई थे, लेकिन अब तनी भर कम बिलगात है ना, तो तार वार छोड़ दिहिस होई, ना जान पाए नहीं। ठीक है, चालू करी थे, देखी थे हरनवा बना है कि और कुछ वो कर दियो। तो चलुओ ना होत है। तब घेराए ले जाओ। बहुत ज्यादा दिमाग खराब कइ दियो हमार, ठीक है? काहे? जा रहन ससुरारी हुआ, शुभ का अशुभ कइ दियो। अरे यार, तो का होइगा? 2 किलोमीटर है मिस्त्री की दुकान, घेरा ले जाओ। तो यह बतिया और पहले ना कह पाओ रहे हो? तो हमें का पता रहा यार कि तोहार पुरान पुरान गाड़ी है, सार खराब होइ गई। पुरान पुरान गाड़ी, आन्हर हो, देखान ना है, पुरान गाड़ी तोहे देखात। अब ढुर्रा के ले जाए के परी। अब उमरिया में बड़ा है ना, अब कूट काट के धई देते ना अब। बच गयन भैया, नहीं मरबो करत सार हो। काव कइ दिहन हो, नहीं जान पाएन वहन हम। सार मरत है, मोटरसाइकिल बनात है, छीनी है, तो जान पाए पहले सियन वन काट रहा हमें लागत। का भैया बड़बड़ात हो? कहूँ भैया, ऐसी मोटरसाइकिल बनावे वाला दुकान है? हाँ, एकवा है चौराहा पे, यहाँ कौनो दिक्कत हुई का है का? अरे, यह जा रहन ससुरार, हरनवा खराब रहा। हाँ। तो कहन लाओ, ला बनवाए ली। ओ, एक मिला हो, जौन साइकिल बना रहा, कुल टांगा साइकिल वाला कुल। अच्छा, अच्छा। हाँ, कहा था हम बनाए ली थे, छीनी है थोड़ी, तो हम कहन बनाए दियो, वो खराब कइ दी, चलुए नहीं होत। ओ भैया, भाई, 10 दिन भवा का खोले। और ये बतिया हम कहन तो कहा था 5 साल का एक्सपीरियंस है। भाई, सार 10 दिन से काम करे लागे मोटरसाइकिल वाला, नहीं तो साइकिल बनावत रहा। हुलियवे देखा रहा कि हमें लागत चोरी वोरी करत। अगवा है भैया चौराहा पे है, जा बनवाए लियो। ठीक है, बनवा के परबे करी भैया, परेशान होइ गए, का करी, जाई थे, देखी थे। चला जाई बाबूलाल के रुपया ले आई। हे काका। का हो? बहुत बड़ा गलत काम किहो है तू। मने हम कवन यस काम कइ दिहन हो? जब सार तुमका मोटरसाइकिल बनाए ना आवत है, तब का करे कोच दिया थो रिंच? नाहीं जान पायो यार। हाँ। भंगरिया आवा रहा। हाँ। तो हमसे कहिस, "काका, ई का चिंदी चूर वाला काम करत हो, मोटरसाइकिल बनाओ?" तो हम कहन, "बाबू, जानित नाहीं।" हाँ। तो कहिस, "दुइ चार 10 ठो ऐसे खोलबो बनबो, कोनो बनी, कोनो खराब होई, बस सीख जाबो।" भड़का रहा रस्ता में, हमें मिला रहा, कौनो पल्सर खोले रहा। हाँ यार, हारन बनवावे ला आवा रहा भैया ना, अब नाहीं जान पाए, पता नहीं कौन तरवा काट दिहन हो, स्टार्टे नहीं होत रहा। कौनो मेर के बचाए लिहन, नहीं तो थाना रिपोर्ट करे जात रहा। भड़का रहा बहुत तेज। अच्छा, चलो, गाँव घर के मनई, अब इतनो न करबो तो का करबो हो खदियरू? हम कही थे ना काका, का हो? यही सब काम में कोनो फायदा नाहीं है। अब तुहू बताई डारो, का करी तब? बा, जवन काम रोज चलाई, जैसे खाए पिए वाला सामान हमेशा चला करत है, वका बिजनेस करो ना। मतलब तोहर कहे के मतलब का है हो? ढाबली खोल लियो, ढाबली। तो अबही का गोमटी खोले है ना अभी भैया, ढाबलिए तो खोले हैं। अरे लोहा लक्कड़ के ढाबली नाहीं कही थे हो, हाँ। खाए पिए वाला, लड़कन का एक गुल रखो, आस्की रखो, गुटखा रखो, और छोटू मोटू जौन कुल आवत है लड़कवन वाला, ओका कुल रखो ना। ए, गउँवा के लड़कवे बहुत परेशान करत हैं हो बाबा। बगलिया स्कूलियो है। सही कहो यार, तू अभी तक रहो कहाँ खदियरू? अरे अब जाना तो हम फिर केहू के दिमाग नाहीं देते, लेकिन तहार देख के खाली हम कहन कि लाव दाई दी। हमार का मुँह देख के कि? ना, मजबूरी, मजबूरी देख के। अच्छा, अच्छा। हाँ। खोल लियो। तो एका बंद कइ दी? बा, एका बंद करवा से आ दे लियो। तलवा नाहीं है? अरे, ताला वाला हम लगाई देब, जात रहन बाबूलाल खिया ना। हाँ। सार टायर लगवाए ले गए रहो, पैसा नहीं दिहिस, कहिस कि भैया हमार भैंस बियाई गई ही। यही से तो कही थे, यही सब काम में यह उधार होइ जात है, नगद नारायण खइहैं, तुरंत पैसा दे हैं, बात खत्म। बात सही कहे यार, चलो तो ये तब ना हो बाजारी चला, चलो खरीदवाए लाओ सामान यार। बिल्कुल खरीदवाए दिया, लेकिन एक बात है, तू मोटरसाइकिल के धंधा में फंस गए हो, बड़वार बड़वार आदमी रहत है। अब ना करब। कहूँ तीसरा खराब कइ दिया, वो तो सीधा आदमी रहा, छोड़ के चला गए। नहीं, भल मानुष रहा। मरबो करी और थाना रिपोर्ट कर दी, जुर्माना दियाबो काका, तू का समझे? नहीं, लेकिन बेचारा कुछ लिहिस नहीं, खाली तनी भर ऐसा क्यों क्या देखाए, बस चला गवा। हाँ, तो ठीक ठाक आदमी रहा। तलवा मारो, आओ चली, समनवा खरीदवाई दी। वो क्यों न ले जाई हो, जाई थे बाबूलाल खे तो जाई थे। तो बाबूलाल खे का करे जा? पैसवा ले आई हो। अरे वतने में कुछ होई, चलो कुछ भर्ती भाड़ा हम दे दी, ना हुआ, खोल लियो। चलो यार, तो बजरिए चली। चलो खरीदवाई दी, आओ। भैया भर्ती लगाई दिहन है चाप के, देखिए अब एमहन कवन फायदा होत है। तो हाँ, खदेरवा बताए से तो नीक तो लगता है। कहो काका। का हो भंगारी? बोले हो का? हाँ भैया, आज से स्टार्ट किहन है। और साइकिलिया वाला दुकनिया? बंद कइ दिहन यार। मोटरसाइकिलिया वाला? अब यार मोटरसाइकिल के नाव ना लिहो भैया, बताई गए रहा यार, एक ठोरे खोल दिहन, खराब होइ गई, कहूँ मारिस नहीं। अरे तो जान समझ के खोले के चाही ना। इंजन तो नाहीं खोल दियो रहो का? नाही हो, हारन बनवावे ला आवा रहा, जब हम कुछ जनते ही नहीं रहे, तब का करी, पता नहीं कौन तार काट दिहन सारे। लेकिन काका, एक बात बताई, अगर ई बिजनेसवा ना चली तो बताओ, फिर से हम तोका बतइबे। नहीं, अब तू तो ना बतायो भैया। ई काहे? अब तू जाओ, अपन काम करो, हमें भैया देखो। अरे काका, पहले बात सुनो, ऐसे कुर्सी उर्सी रख लो कि केहू आवे चार मनई तो बैठे उठे। अरे तो भैया आज ही शुरू किहन है यार, तब कौन कौन व्यवस्था कर दी? वह दे, वह बोरा धरा पर बैठो, अरे नहीं तो चौकी बैठो। आज खोले हुए उद्घाटन होई गवा? तोहार का मतलब है? कौनो मेर जोड़ बटोर के भर्ती लगाए न, चलिए उद्घाटन करी हो नान भरे दुकानी। अरे तो मिठाई के जगह पर बिस्कुटवे खवाई दियो पैकेट। नाही, कुल नाई करी थे हो। अच्छा लाओ, तब आए ना तो कुछ सामान दे दियो हमें। कुछ सामान? 1 किलो दाल दे दियो, किराना का सामान रखत हो? थोर बहुत धरी थे, ज्यादा ना है भाई, पैसवा कम है ना। चलो अच्छा, एक पाव तौल दियो। अच्छा, लेकिन मुराही ना किहो भैया, बताए नहीं काका, धंधा के साथे मुराही नहीं करी दे। एक पैकेट ये बिस्कुट और दे दियो। एक पैकेट? एक पैकेट नहीं, पूरा हुआ है। नाही यार, एक हम गत्ता लेबे किहन है यार, तो पूरा तुहें दे दिया तो हम का करब? अरे तो बेचे के लाए हो कि खाए करती लाए हो यार? अरे नाही तो भी भैया, अब जुरते कहाँ भाग के जाब बजारी हम? अरे यार, एकदम तू बैल हो का, बिकाई तब होते जाबो सामान वाला आवे। अच्छा चलो ठीक, हम मंगवा लिए कोई से। चलो एक पैकेट ही होई गए। और एक पैकेट वो दे दियो आस्की, मजूर लागे खेतों में ना। चलो यार, वह होई गए। हाँ, अब लाओ पन्नी में कइ दो, ले जाई। पन्नी में कइ दी? हाँ, पन्नी उन्नी अबही नाई लान है, झोरा दिहा दी था, पहुँचाए दी। हाँ, ठीक है, लाओ। कै रुपया भवा काका? भैया, 370 होई। हाँ, तो कल लिख लियो, काल दे देबे। ए, सुनो। का? यार, सवेरे सवेरे कचाहिन करे चला आया हो यार। अरे यार, कौनो बात बक गई तो हम हैं ना। अरे, अभी पहले दिन खोलेन भैया, उधार उधार हम नाहीं देत, सामान दियो तो। अरे काका, हमरे के करबा तो दुकनिया नाहीं चली, उधार बाड़ी गाँव में दिए के परी सबका। अरे यार, तो पहले दिन दिए के परी हो। हाँ, तो 1 घंटे में लाके दे दी थे ना। चल, ले जाओ यार, दे जाओ भैया, देखो यार, अरे यार, पर ना विश्वास हो तो लो, रख लियो। नहीं, ले जाओ यार, पहला गाहकी हो तो हम भगावे के नहीं चाहिए। हमरे हाथे बोहनी करो, दिना भर तार पूरा दुकनिया साफ हो जाई। जाओ भैया, इहूँ कचाहिन तू मारो। सार सवेरे सवेरे पनौती लगाए गवा। लड़के गाँव के नाहीं दिखाई पड़े अभी तक। काका? का हो खदेरू? ठीक है, सामानो लगाई दियो कुल? हाँ यार, देखो कुल चमाचम कइ दिहन। भर्ती दइ दिहन काका, जान लो लगाई दियो, है ना? अरे हाँ, हाँ, 100 रुपया दइ दियो तो का मूड़े मुतबो यार। अरे यार, दिहन तो 100 रुपया हुए चाहे 1 रुपया हुए, भर्ती भर्ती हुआ था। हाँ, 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 बताओ। कुछ सर सामान दइ दे तो हमहू का यहाँ नात बात अइबे हैं। चीनी उनी रखत हो? हाँ हो। अउ बिस्कुट रखे हो? हाँ भैया रखे हन, बताओ काव काव चाही? 1 किलो चीनी दइ दियो। आधा किलो में ना काम चली? नाही, आधा में ना चली, जैसे 10-12 जने अइबे है ना। अच्छा, अच्छा। हाँ। तो लस्सी बनवाइबे हैं। बिस्कुट आधा दइ दी कि पूरा पैकेटिये दइ दी? पूरा दइ दे, पूरा दइ दे, बस। अच्छा। देखुआ अइबे है ना। अरे रुको, पन्नी में कइ दी यार, तू तो हड़बड़ान हो। पन्नी में कइ दे, पन्नी में कइ दे। चीनी होई, और तो कुछ ना भुलाते हो? हाँ, हाँ, भूली थे थोड़े। सेवई रखत हो? नाही, ई कुल नाहीं रखी। देख लियो, कौन बताओ। नाहीं, नाहीं है, नाहीं है। चनवा दइ देते हो? हाँ, चना है। हाँ, और नमकीन थोड़ा बढ़िया वाला दियो। बढ़िया वाला? हाँ। महंगा परी बढ़िया वाला। अरे, कौनो दिक्कत ना है हो, बस देखुआ आवत है तब कौन दिक्कत है? चलो, ठीक, बिस्कुट होई गए। थोड़ी। तोहार लियो, नमकीन होई गई एक डब्बा बढ़िया वाला। हाँ। और बिस्कुट होई गए। हाँ। चीनी होई गए। और कचरी, कचरी? कचरी तो है ही है हो। हाँ, तो वो दइ दियो, जैसे समनवा तलके दिए ना, खइहे ओका। अच्छा, अच्छा। हाँ। लियो, यह होई गए। अच्छा, अच्छा। वाह, लियो, एक चीज भूला जात रहे, रिफाइंड है, रिफाइंड? नाही, बाजारे में पैबो बाबू, रिफाइंड नाही है। अरे, काव काका झूठ बोलत हो, वह रखा है हो। कहाँ? अच्छा, दिहा रहा हो, ध्यान नाही दिहन। भूल जात हो तू। नहीं, अबही आवाजिन पता नाही है ना, पर्चा मिलायन नाही है भाई। हाँ, हाँ, देख लो, बेस्ट चॉइस रखे तो हो। तो यह दइ दिए एक ठो। हाँ, हाँ, बिल्कुल दइ दियो। आयो का दुकान में हो? अरे। हाँ भैया, का हाल है? ठीक है। अरे बताइ दियो रे, दुकनिया काम होइ गया रहा हो। हाँ। ई तो नहीं लागत है जे उ करिन ना है। हाँ, तो काका हमरे हुए दुकान खोलिन ही नवा नवा। अच्छा लागत तो है ना, हड़कियान उड़कियान तो सुधर गई। नहीं, बंद कइ दिहन बाबू का, बंद कइ दिहन। ठीक है, ओका कुछ छोड़ो, लाओ सिगरेट लाओ। हले हो खदेरू। जौना चीज में जानकारी न रहे तो मन ना कूदे के चाहे। हाँ, सही। लाओ भैया, पैसा निकालो। पैसा? अरे काका, तहार मदद किहने, पैसा का करबो यार, लिख लियो जितना भई होए। अरे तोहार दिमाग खराब है, 775 रुपया के सामान लिहो हो, बताओ 100 रुपया दिहा, का तो लिख लियो यार, इससे ई कौन तोहार नौटंकी हुआ है? मौके दिहन तो, तोहरे गर्जी प काम आए ना, लिख लियो, एक दो दिन में दइ देबे, लिख लियो। ई कौन बात हुए हो? ई तो यार काका तू अकड़ा तो लिख लियो बाबू, अरे अच्छा, मान जाओ। अच्छा जाओ यार, लिखे ली तो ध्यान रखो अभी। हाँ, इज्जत के सवाल है थोड़े। चलो जाओ हटो। सिगरेट वाला अमल चढ़ा। अब पाँच छह पैकेट विमल, और आस्की पैक कर दो तो। विमल तो नाई राखित बाबू, आस्की है। हेलो, आस्की सिगरेट ले लो। दे दो, ठीक है। 10 पैकेट? हाँ। कि 10 रुपया के दे दी? 10 पैकेट। तो थोक गहकी हो, ये काम है ना चली। वहाँ जानो है मांगे आस्की, दे दो धरे के। पूरा कै रुपया? पन्निये दे दी पूरा? हाँ, तब और का, तो हम लटकाई ले जाब 10 पैकेट बांध के पीछे घुरे। तो बहुत महंग होइ जाई बाबू तोहार। महंग हो चाहे सस्ता। हेलो। कै रुपया होते? 10 पैकेट के 800 रुपया होइगा, 10 रुपया सिगरेटवा होइगा बाबू, 810 रुपया होइगा। पैसवा तो ना है अभी। ये का कहा तो हो भैया? मने भर्ती लगाए के लायन है बाबू, उधारे थोड़ी ना ले आयन है। अच्छा, तू भर्ती लगाए हो, वही दिन हम आए ना मोटरसाइकिल बनवा, हम ना भर्ती लगाए रहे, 1.5 लाख रुपया लगाए रहे। अरे। खराब कइ दियो रहा, हम लिहन ना एको रुपया। नाहीं, तू नाहीं लिहो रहा बाबू, तो वहाँ तोहार कुछ भर्ती थोड़ी ना लाग होई, कहूँ। नाहीं तब का, हुआँ 2000 रुपया खर्चा लाग गए मोटरसाइकिल बनवाई मा। गीत गावत है, हुआँ जानो आस्की नमकीन हो, 2 रुपल्ली मा मिलत है। लइके जाई थे का, ठीक है? जाओ भैया। पैसा दिए बे। ठीक, ठीक, जाओ तब। ये सारे जवन जवन आवत है सब। काका। अब ना बोलो, बताए देते, खोपड़ी बहुत खराब है, यह दुकान बंद कर दिया अब यार। हाँ, तो एकर बंद कर दियो, दिमाग और होटल खोल लियो। होटल खोल लियो। अब तोहरे सबके कहे कुछ ना करब यार, तोहरे सब खाली पनौती हर चीज। अरे तो होटल खोल लियो, हम हलवाई होए, मिठाई उठाई बनाए के दे दिया करब। चुप्पे रहो, चुप्पे रहो, सारे जितना धंधा बतायो सब बर्बाद होए वाला। देख लो, बिन्ना समझाओ। अरे मान जाओ तो सठाई जाबे यार, होटल में बहुत पैसा है। मार दे भंगारी, बताए देते सार, सुबेरे सुबेरे पनौती लगाए चला गए, पूरा दिन खराब हो गया। ये ना हो आए भैया, लेके चला गए उधार। ये चाय के बारे में जाना थे, पहले स्टेशनी पे यहाँ चाय बेचत रहा, तुमका सिखाई दी, परेशान ना हो, खोल ले होटलवा। अब चला जाओ, चला जाओ, कुछ नहीं। पनौती तो तहार बाबू ललवा लगाइस रहा ना, वका जाके बोलो ना। हाँ, शुरू में यहाँ जब बोहनी खराब है, तब पे पनौती निकल आ। बोहनी, अब हमरे सबके हाथे से बोहनी कर लियो, बस सही हो जाई तहार। अब चलो, आज इन पैसा वैसा हम दी बाटे, होटल खोलो, चलो, एका कुल बंद करो, चलो, चलो, तू अरे, लाइन चलो, पकड़ के नहीं।